धीरे से मारू तनी। बोर दिहू पूरा यही समय ले। झउआ भरे कुल कचरा होइ गवा बाई, नाई गोलियाई देई। अब आज दुलहिन आए देखे त का कहे, कहे ला इनकरे घरे में नरक मचावा बा। हे छोटका, अरे लइके आवत हऊ, इहे हम कहमैया रहे, तसला लइके आवा, उठावा कुल कचरा। झउआ भरे कचरा भव, दुलहिन बलहिन आवत अहिन, देखी का कही। जानत हू कि नाई आप देवरान आए? हाँ। आराम से छोटका, आराम से। कुल भरा। कहाँ के बेवड़वा? का छोटका, मंगाई मंगाई खूब पहिनत हऊ अकेले अकेले। देवर से कहा महू क लियावइँ डबल एक्सल। उठावा कुल बढ़िया से। और सुना हे छोटका, आ देवरान आए, जानू, कायदे से रखू ओका, सहूर गुण सिखाऊ। अपनी की नाई नाई या परबल कइ दिहू उड़ई बजारे लइ लइ झोला। चला एकरे बाद रंगना उंगना लगाइ लेवा जाए। दुलहनिया रंगना उंगना लगाइ के, हम सबे न लगाउब का कि नाई? उठावा लइ जाई फेंकी। हाँ, उठावा, लइ जाई फेंकी आई कुल। जल्दी जल्दी फेंक दे, दुलहिन आवत होई। बोलत नाई हउ छोटका, आज गुंगिया भूखी हउ का? नाही दीदी। हमइ लागत आज गुंगिया वाली व्रत हउ, गूंग भई हउ आज। बस कर, गर्दा उड़ाइ ने आवत हउ, मेकअप करे हई ने, उठावा। चल ऐसे ही आवा। चल, चल। कुरई दे। चल, हाथ धोइ के आवत है, रंगना लगाउ फट्ट से, आउ। कहाँ रहि गए छोटकी? आउ रंगना लगाउ, गोड़ धोइ के बैठी है। का हवे, घोरत त रहे, गिर जाए क्या? गिर जाएगे हो तू। जाए द, आज हमार देवरान आई जाए ना, तोका पूछबे न करब। हाथ से लगाई? और का ओसी लगउबू, पता लग पोत दिहू तू। ओसी लगावे के होई, कैसे लगावे द बताई। ऐसे का, ऐसे कैले, हाँ। बहुत मोट मोट लागता। सही बा, गोड़वई मोट बत लागे ने। तहूँ लगाउ अपने हाथे। का तोहार जेठान है, त हम तोहे रंग ना लगाउब का? ई कुल तोहे सभे करे चाहे। हमेशा हमरे आगे लइ लइ दौड़त रहा जौने। का बने खाना? अरे का बने? भे है नोथा ना, दाल पीस के भर के पूड़ी बने, और खीर बने, आ दुलहिन आए। और ओमन न लहसुन, मरचा, जीरा खूब बढ़िया से कुल नाई दिहू, जौने नगद खोई, इन्हें घोर द। दुलहिन आवत नई नई लागई चाहे ना, हाँ, बढ़िया बना, जौने खूब खाई। जब तोहइन सबे गुण सहूर ना दिखउबू, तू का सीखे? तब तो और घोर दे। बड़ा करे होंगे देरान देरान, जुड़वाई दे आई के तोहई। तू जुड़वाए हऊ, ओकर बाकी बा। तू कहाँ ना जुड़वावत हऊ, तोहू तो जुड़वाई देत हऊ। अपने हाथे रंग ना लगावे के पड़ता। ला पीछे लगावा। दा, अच्छा बोर के दा। बस कर, अब ना ले। गोड़वा हमार सबे के जैसे लवंडा के गोड़। ना? और का? पायल हम नाई पहिनत हई, बूढ़ा जब बनवाई दे तबई पहिनब। हम कहि दे है, नकली पहिनबे न करब। जब करे तई काहे नाई पहिने, हम नाई पहिने त। तहूँ दाजा रेसिम रहत है ना कि दीदी के चानी के पायल मिलत, हमहू के मिले। तहूँ नाई पहिनते ही बिने। नइकी दुलहिन आए ना, पायल मुँह देखाई सब चढ़ही, एक मांग लेब, लजाब न। कह देब दुलहिन गोड़वा हमार छुच्छे दे तू। अब देवरान रही उठा के देही, मांग देही। के पहिन लू ना। और का ना। हाँ। टिक्का द। बहुत सही, वही दे जात है। चला इहुम द, अब हूँ दिहू जब नहीं दिहू, बीचो बीच दे जा, केथक सौर भगवान देहन नाय। कन्नी के माई बाप तोहे सिखायन। हम चलत हई चप्पल पहिन लेब। चल दाल वाल पीसा, पूड़ी बनाई, लगाई भऊ, जल्दी लगाई के आवा, हम चलत ही ने। पूरा चप्पल खराब होइ गई मारा। अरे वाह, गाड़ी आ गई। आ गई। ये जल्दी खड़ी हैं। उतर आवा दुलहिन। बूढ़ा के देखा, जल उल कूदी है इनकी। तब का? अरे रानी, पतोह हमार आ गई न तो कूदी न रहा। एहर हुआ, हम उससे देखा ही दे, हाँ। पतोह आ गई, चला उछा और का? हमरी से एक दाईं नाई इतना जल उतारत रहे। हाँ। नई नई पतोह अब बने खिया जुड़ाऊ जइहीं। हाँ। और देवरान, गोड़ ओड़ धरे वाला संस्कार नाइन तोरे हियाँ का? गोड़ धरा, जिया, जिया, हमें से एक पोई पोई खियावा, हम सब और मोटाई। चला, आवा अंदर चला, नजरिया जाबू, चला। हाँ, चला। आवा अम्मा। चला। ड्राइवर के पैसा दे घरे जाए। आवा दुलहिन आवा। छोटकी देखा तोहे बिना केतना बढ़िया गाना गाएस ना। हाँ। रुकी रहा, अम्मा के ना आवे देबू का, कूदी जात हू। आवा अम्मा, तोहू दौड़ी आवत हू, पतोह तहार बहुत छरफर बा। हाँ, तबे तो आवते है दौड़ी। हे दुलहिन, देवरान हो, देखा कलश भर के चाउर रखे है ना, ई तोहे लाते से, दहिने लाते से ना, राइट वाला अपन लात उठाए के मारा इसे, धीरे से मारू तनी। बोइ दू पूरा यही समय ले। ए छोटकी, का? देखत है पूरा चौरा ही बोइ दिहिन। और का, चौरा छीट दीन। हमरे अच्छा ना देवरान कभऊ न पाबू तू। मानब, मानब। का छोटका, पूरा चौरा बोइ दू, इतने में दुई दिन ल खाए होइत। तो ऐसा बात रहन दीदी, तो का करे चावल रखे लागू, खाए ले तू बनाई के। देखा, उल्टे बात दोहरावत है। जुबनिया तो बहुत बड़ी बेनकर, कौनो बात नहीं, कैंची हम रखे है, काटे जाब, चला। हमरे रूम में लिया के चलबू? चला। हत तेरी की, भूख के मारा एकदम पेट कउकियाता, कजनी कहिए रसियाव पूड़ी आए। एक त घरे दुई दिन होइ गवा खाए, रोवा पीटम खवाते ही नाई रहा ना, अगोरत अगोरत लागत आहे ना रात होइ जाए। इनकर सबके रसमई नाई खतम होती है, कब खतम होए? हे भगवान, हत तेरी की, पेटवा इतना तेज तेज कउकियात है, चूहा डोलत है, चूहा। आ त जरूर अच्छा अच्छा खाना आए, पनीर पूड़ी, पनीर और पूड़ी। अरे राम रे, खाई लेब त जियरा कुछ देर के लिए शांत होइ जाए। दीदी जल्दी लइके आवा। छोटी देवरान, ला खाना खा ल बिटिया। हाँ दीदी, ठीक बा दीदी, लेकिन नाही, अबही रसम बहुत बाकी बाटे ना, अबही ने खाई लेब त जो ना मुँह जूठ होइ जाए त रसम तब लइ जाता ही धई आओ। हाँ दीदी, ऐसा करी ना, हमरे बेडे पर रख देही, और जब रसम वगैरह बाकी होइ जाए ना, तो हम खाई लेब। अब जूठ टाठी रसोइया में लइ जाही, पता नहीं के खाए बा, के नहीं खाए बा। ठीक। हाँ, केहू भगत हुई तो। चल, हम पानी लेके आवत है। हाँ दीदी, जा। हत तेरी की, हम तो जोहत रहे हैं कि पनीर और पूड़ी आए, तो हेतक भात लहे आइन और पनियही दाल पातर पातर। अब उहो साला हाथे सरक गवा। अब का करी? दीदी त गईन। अब ऐसा करत ही ना, जात ही जल्दी से लपेट देब, कह देब कि आए होई हमरे घर में, केहू खाए लो, हमें का पता। बहुत तेज भूख लागा है। हमार मम्मी कुछ देहे ना रहे, रसगुल्ला फसगुल्ला डाल दे होतिन बैगी में। हे ई छिनारी कहीं भरता या कि सब्जी? मुँह मून के खाम, नाही त पता चले सब आई जही। हे ई देखा दाल या कि पानी। चल लपेट देत ही, चाही जौन होए। अरे राम रे, हथवा नाई धोए, जो नाई मेहंदिया कुल खनवा में छूट गई। अरे चला छोड़ा भुइयां, भूख के मारे पेट कउकियाते है, ऊ कुल देख। एक तो दलिया इतना रच के लियाई बाटिन कि इतने में कुछ होबो न करे। का जनी का बनता, ये तो हम ना खाब। केहू नाई आवत है। आज त कजनी काहे बहुत तेज तेज खवातउ नाई बाटे। अब भाई घरवा होइत ना, सट से मारे फट से डक जात कुल, लेकिन नाई खवाता, तबो खाए के पड़े जल्दी जल्दी। हे ही डंडी फंडी डाल देहे बाटिन कजनी का। अरे बाप रे, लागत है दीदी आवत यहाँ। अब नरकटिया कहाँ रखे? यो हम छुपा देता है। अब का करी राम, इतना जल्दी के कह रहन दीदी का आवे के। अब भाई पूछे लगिन खनवा का होई गवा। छोटका। हाँ दीदी। खनवा लियाई खाई ले। नहीं दीदी, भाई भूख ना आए बा। खनवा कहाँ धरू? अब खनवा तो बेडा पर रख के गई रहू ना। अच्छा। के खनवा खपस देहेस? एक मिनट। अरे यार, पता चल गई, अब का होए? ई के खाएस छोटका? पता नहीं दीदी, रूम में कइयो जने आउब जाब, आउब जाब लगाए रहन, हम तो ऐसे घूंघट काढ़ के बैठी है कि अच्छा, छोड़ा, जाए दे, होइ सकत है केहू झटक दे होए, शादी बियाह के माहौल है कि नहीं? हाँ। आ ई देखी, तोहार हाथ होत बड़ा नरम नरम बा। हाँ, नरम नरम बा दीदी, भाई लड़के यही ना। देखी। या देखा। वाह, कितना सॉफ्ट है। खाली अंगूठी अंगूठी नाई पाऊ का? अंगूठी हमार मम्मी कह रहे, जाबू हुआँ मुँह देखाए खुदे मिले, यही बरे अंगूठी नाई पहन के आए। अच्छा, बहुत एक ही हथवा देखी। एक बार आए दे ना देखे दीदी। लागत एक के हथवा टेढ़ बा का? नहीं, नहीं, टेढ़ ओढ़ ना, एकदम सब सही बा। देखी तब। अरे दीदी, रहा दे, सब सही बा दीदी। वाह छोटका, जब खाए लेहू त चोरावे वाली कवन बात रही? काऊ कही, इनसे आग लगी रही पेट में। हे दीदी, ऊ एक ठी छोट के लड़की आ रहन, उही सान सान खियावत रहे हमके। हमरे घरे में छोटवार लड़के केहू नाई ने, केहू नाई ने छोटका लड़किया छोटवार, हमार कुल बड़ा बड़ा हन, पढ़े जात का जनी एक ठी आ रहन, गोरहर के रहन, मोट के, का, हमें भाभी भाभी करत रहन, हाँ, भूख लागो, भूख लागो, तो हम कहे, "आओ खियाई देई।" अच्छा, कुल छोड़ा। हाँ। मेहदिया इहुम छुटा बा, इहुम छुटा बा, और तोहरे ओठवा में लिपस्टिकिया छुटी बा। का बहकावत हू जब झटक दिहू त? हाँ दीदी, हमें झटके, भूख लाग रही, का करी? तब खाए ले इसे ना, का तब बहकावत हू? ला तब उड़ावे, ला खाई ले। दीदी, तोरे सामने कैसे खाबई? मेरे लाज लागता। खाई ले छोटका, खाई। लाज लागता। खाई ले, खाई ले, जिन लजा, ला। ठीक बा दीदी, जब कहत या इतना चरौरी करत या, खाई लेत ही। बिटिया, ए छोटकी देवरान, अपने घरे कबो दाल भात नाई खा रहू का? हौहार भई हईन। खाए रहे दीदी, लेकिन का है ना कि जैसे विदाई दाई भई ही, रोवा पीटा घरे में होत रहन है, तो खाना नाई खाए पाए, तो ईस बहुत तेज भूख लाग रही। पनिया लियावा दा। ला। हाँ, पी ले, बड़ी छरफर पतोहिया। अरे देवरनिया, कैसन ते पनिया ऊपरा लड़ाई लेता है? आराम से पिए न बिटिया, हमरे हियाँ पानी बहुत बगलई गड़हा बा। गड़हा के पानी रहन का दीदी? नाही छोटका, गड़हा के पानी नाई रहा, जैसे झुराए ना नाला हमार ना, बहुत बड़ा पोखरा, बगले नहरा बा। अच्छा। हाँ, निहुराई देव सुरकू अपन गाय की नहीं है। गाय ना होई दीदी। दीदी, खाइन ओइन खाना ना, ना खियाई दी। ना खाब। दीदी, ले खाई ना ले। छोटका, ना खाब। काहे बा? ई हाथे ऐसे ऐसे खपसे है, हम ना खाब लड़किया के ना। हाथ धोए रहे। ना खाब त कोनो बात कितना धोए रहू, ला हथवा धोए ले। एक काम करा, हाथ तो धोए, जल्दी से रेडी होवा, चला तोहार रसोइया कराई। आ? रसोइया? हाँ। अरे छोटका, ई कुल तोहरे का होता? छोटका, छोटकी, बाप रे बाप, एकरे त मिर्गी हुआ आवता। छोटकी। हाँ दीदी। जा तू आराम करे ना, रसोइया रहत करे के। हाँ, हम लेके जाता ही थरिया। हाँ। अरे वाह, लागत आहे ऐसे हर मिनट मिनट पे ना मिर्गी हमार आवत रहे, तो लागत आहे दीदी, अरे हमें उठाए के सोफा पे सोवाई देही, बेडे पे लेटाई देही, लागत है कोई कामे न छुए देही। हम तो ये महारानी बन के रहम, महारानी। दीदी, हाथ धोआई दा, गंदा बा हाथ। लागत है चली गई दीदी, हम जाई धो लिए। चला छोटका आवा। अरे एक काम करा, तू 1 मिनट रुका, हम छोटका के लिए के आवत है। ठीक दीदी। हाँ। अरे वाह, जात ही किचन में खाना बनाए, बढ़िया किचन में टाइल्स बिछावा होए और वहीं बगलेन जो ना बेसिन वगैरह लगा होए, बर्तन उर्तन धोए, खड़े खड़े खाना बनावे के पड़े। हमरे हियाँ जैसन चूल्हा पे थोड़ी ना खाना बनावे के पड़े। यही बरत हम बियाह करे ससुरे में खूब नीक नीक सुख मिले। चला छोटका आई गई ना, आवा। ठीक दीदी, आवा। चला। आवा छोटका, आवा बैठा, तोहे सिखाई खाना बनवाई। दीदी, किचन में लिया चला। आ? किचन में लिया चला। किचन में? हाँ। कहाँ बाऊ किचन है ता? दीदी, ई किचन है। तब ई किचन है ता? जौने रूम में हम उतरी है, उ तो रूम तो एकदम बहुत सुंदर बाटे, फर्स्ट क्लास। उ जब तू आवे वाली रहू, 4 दिन पहिले प्लेस्टर कराए, पेंट कराए, मेंटेन कराए देहे। और रहा अपने ऐसे मड़हा मड़हा कुल। इही में रहे के पड़े? उही तोहरे रूम में सब आइब, हमहू उही मा आए, उही मा आई, तोहू उही मा आऊ। उही में सब जने सोब? सब जने न सोबे, जानू, अब तू ओमन उतर गयू, कोहबर है, अब तोहू रात के मड़हा में सोबू। मड़हा में? हाँ। दीदी, मड़हा में। खाना चला बनवा। ए छोटका, हाँ दीदी। जा ई पिसरा लियावा सनल का। ठीक बा, लियावत है। हाँ, लियावा। हे भगवान, हमार त करम फूट गया। हम तो सोचे जौन नैहरे में दुख झेले है, उ ससुरे में न झेले के पड़े, ससुरे में तो लागत है और झेले के पड़े। हाँ, आवत हईन, फटाफट लियावत हईन, हम आग धराई के दे देत ही, तू रोटी पोई ना आवे। आटा साना सनान बा का? हम सान ओन के धरे हई। तू खाली पोई ना आऊ ना, आग धराई दे पौबू? हाँ दीदी, पोई देब। हाँ, ठीक बा। इनकरे आई मिर्गी, अम्मा को बुलावा। ए अम्मा, यहाँ आवा। ए छोड़ नहीं, ए छोटकी। इनका जब कौनो काम कहा तब मिर्गी। अरे मोरे माई, छोटकी बचाओ, ए दुल्हन। ए, ए। का भा रे? आई आवा बैठा। आ, जुतवा दे, सुंघाई दे, चप्पलवा दे, चप्पलवा दे। आ, चप्पलवा दे। अम्मा। माई बस कर। ठीक है क्या? दुल्हन ठीक हऊ? हाँ, बैठा अम्मा। हमें का हुआ? हम जानते नहीं रहे, चप्पल सुंघास मिर्गी ठीक होत है, नहीं तो अपने सैया के जूता में इनका नकुरुआ बांध देई। दीदी, मिर्गी केकरे आवत है? तोहरे। हमरे? ऐसे ऐसे करते रहू। हमरे मिर्गी ना आवत। ना आवत हमरे। चिढ़ावे न चाहे, पता लग हमरा उ आवे लागे तब भगवान माफ किया। ए दीदी, अगर तोहरे मिर्गी आए त कैसे करबू का? हमरे काहे आए? जाई हम अंदर? नाही बनवा। खाना बनाई ले तब जाऊ अंदर। अम्मा हो, इनका कोनो काम कही थे तबई मिर्गिया आवत है। हाँ अम्मा, मिर्गी का आवत रहा। हाँ, रुका। जूता सुंघा देवा करा मिर्गी भाग। ला। ए। हाथ में पकड़ा। हाँ, पकड़ा बिट्टी। देवरान है हमार अच्छी से। अब लोइया बनवा ना। हाँ, लोइया मस्त का बनवा। मेरी भाभी बनावत रही, देखे रहे। आई देखा कवन पतोह लइके आई हऊ। बेलना। इतना बड़ा चकई बनत है? हाँ, मोट के बेलना। मारुति के चक्का बनवत हइन ना। ये बूढ़ा खाए पतोह लइके आई हैं। इनकर देखा, बेलना ना भी तैसे करत है। आ देखा। हाँ, दा। ला बूढ़ा, दे अपने सासू खाई। हमरी सब किनर पतोह ना पाबू बूढ़ा। हाँ, ला। आगे जलाओ दीदी अब। चूल्हा जलावा। एने सहूर बताउबू खासबू। सहूर का, ये नैहरे में किहे हैं, ये आवत। हमें लागत ऐसे घरे बनाई के दे देत रहे, सब खात रहा। नैहरे में खाना नाई बनाए है, नैहरे में मार तीन तीन ठी भाभी रहीन, सब खाना बनावत रहीन। तो ही खाना बनाना सिखाए रही? नाही, कहिन कि खाना का करबू बनाए के, हम हम जानत होइत ना तोहे मिर्गी आवत है, बियाह ही न करे होइत। हाँ। फिर आई के नहीं? ए दौरान। अरे उठा। अरे दीदी, भाई, कस मिर्गी आवत बार बार। अरे आग लगे जाए, देखत नाई हऊ। का अम्मा कौन पतोह लिया हऊ? आ, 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 आ। का खाए के बनाई ऐसे करे? हमरे घरे फोन लगा, अपने अरे आग लगे, फोन लगावा, जा तू अपने घरे। अपने घरे अब जाई ही। बोला जाकर भाई बाप जाए। हम अपने घरे जाब। तख्ता उतारत रहू आरती। ए सैया, हमार बेवड़वा कहाँ गरू के बेवड़ा का अपने बोला छोड़वाई घरे जाब, हाँ। जल्दी मेरे मिले अपने घरे अभी बनाई खी। तू सब कितनी गंधौरी हो, टट्टी वाला चप्पल सुंघावत ए बेवड़वा यहाँ। अच्छा ला सुंघाऊ का? हाँ, आवत हन हुआ। तो जेठाऊ थन मुँह तोप ले। का हो रे? यहाँ आवा बैठे। का भवा? कहाँ चढ़ा आवत है? का बोलावत हूँ? ई बोलावत ही, उहइ चप्पल पहिन पहिन तुसे जात निपटइ, उही में टट्टी लाग रहा, त माई इनकर नकुरम सुंघाई दिहिन। ए, छी। अच्छा, इतना सुंघाई दे, कैसे टिकई ही? अरे कुल छोड़ा, मुँह में चला गा ना। अच्छा, का भवा, ठीक तो होइ जाई, निपुरियाती नोसी त बढ़िया बाटे कि चाट लिहिन। गजब तू बोलत है, इनका जा छोड़ियावा इनकरे घरे। इनकरे घरे जा छोड़ियावा। अरे इनकरे भाई बाप के फोन करा, हमें लिया जाए, के जाए छोड़े? के आई? जेठाऊ तार मा सैया बेवड़ा नाम है बेवड़ा। दिनौ रात चिहरुआ के लइके लूडो खेलत हन, बेवड़ागिरी करत हन। बेवड़ा का थौ दीदी? हाँ, बेवड़ा ही हन। सिकोड़न नाम बा? सिकोड़न। अच्छा, सिकोड़न जेठाऊ, तो हमरे घरे छोड़ दा। जिन। हम तोरे घरे ना जाब, तू अपने भाई बाप के बुलाइ के जा। अच्छा, जा फोन कइ देन करे भाई के, हमें लिया आई जाए। लगवाइ देत। हाँ, अउ चप्पल आपन कायदे से रखा करा, लैट्रिन में लइ लइ जाबा, मुँहे में लग जाए बेचारी के बेवड़वा गा हमार। हाँ, ए अम्मा, कहत है इनकरे भाई बाप के फोन लगावा, नहीं भगावा। हाँ, इनका अपने घरे भेज दे। कहो छोटका, का मतलब बा? ई रोटी है कि रोट है, हाँ? ई का बनाए हौ तू? ना भगबू ना तो हमरे ऊपर बरम बाबा आवत ही। हाँ, बरम बाबा आवत ही, तब ऐसे ऐसे कर, ऐसे ऐसे करी थी जब बरम बाबा आवत ही तो। आइ त नाई रहन। नाई, अबे आई ना बाटन, पेट जो नाई हमार पिरात है, धीरे धीरे लागत है समात है अंदर। नहीं, नहीं, ए दीदी, हमें लागत इनका भूतवा आवत है। हाँ, हमें बहुत डर लागत अम्मा। एनही छोड़ दा, हम दुनो जनी ठीक है। हमार देवर रणुआ ही रह जाए। हाँ। एक काम करन ना, देवरे लाए हम रह जाब ना। दीदी, मुँह देखाई दे दा अंगूठी। हमें तोहार, एक मिनट, हमें इनकर मुँह पसंद ना आई, हाँ। त अंगूठिया का करे जाई दे? लेकिन तब दे जाते। हे देखा, बोलबू ढेर ना, ऐसे मुँह ना, ऐसे तार मारब, सही हो जाबू। चपाई दे कुल सारा पिसान जितना बा। का कह दीन? ये कुल करबा क्या? हटा, हम जात ही अपने घरे। जा दे, जा दे। ऐसन पतोह दीदी, एका पोता। अरे, कवन पतोह लइके आई हइन? आग लगई जाए। छी। फाउंडेशन लगाए रहे, फेस पाउडर बिसर गई रहे, वही लगाए देहेस। ई तब तू पाउडर लगाई लिहू मोहन पूरा। का बूढ़ा दुबई बैठी है, यहाँ आवा। का करी बहनी? का करी? ओ, आइब गए तो रहू पसंद करे। हाँ, आवा। ऐसे ही रही भूतस। नाही, ऐसे भूतस जिन। बानर बने चली गईन। माँ, मेकअप जिन पोछू। भूत बनाई दिहिन तो मैं ते। ए, मारा नरक मचाई दिहिन की। चल। उठाए का झारा। चल झारी, हाँ। उनका ना आज पठाऊ। चला। चला जाए। हाँ, बोला, ओकर भाई रख लिए जाए। मारा देखत हऊ, का भा दीदी? कुल नरक मचाए दिहेस। ला कूदी रहू ना, देवराने, देवराने बहुत सेवा करे। ला सेवा कई देस, जुड़ाई गऊ। बतिये तो तू सही है क्या था, लेकिन का करी बतावा? मोहनन देखा काउ चपोरे हऊ, जैसे पैथन। तो का पाउडर थोड़ा पैथन ही तो रहा, झार देख छोड़ाओ, मारत का है? छूटे नहीं। मारा मेकअप इतना बढ़िया करे रहे, कुल नरक मचा दीन, हमहू खुश रहे। हाँ, दुलहिन आए, नईकी देवरान आए, नगद नगद खियाए, एकदम ऐश करबे, जेठान वाला जेठान सही देखउबे। तहाँ उ त मिर्गी धरे वो करे। हाँ, पहिले जानत होई तो करे मिर्गी मुर्गी आवत है त बियाहन करवाए होई, देवरे के जिंदगी नाश होई गवा। हाँ, देखा पूरा गंधवाई नाइन। चल, चल कपड़ा बदली, छोड़। हमें लागत तू रोटी पोत रहू का नहीं संग है? तू नाई रहू का? तोहे खूब लागता। बोली बोल ला, बात पड़ी बा त बोल ला ना। चला तुरंत धोती बदली और उनका कहा उनकर भाई बाप हमें लिया जाए। चला। अब हम सबे उन्ना देखब नहीं। आवा।